अरे छुट्टन, अरे कंपेलू प्रधान बोलत ही। अरे यार, नंबर ही नहीं सेव। अच्छा, नया मोबाइल नहीं है, उड़ गया। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं। सुनो, मनरेगा वाला पैसा आइगा बा। हाँ, आ झिंगुरी कहि दे, घोंची कहि दे, मनोहर के कहि दे, हाँ, हाँ, सबके कहि दो, लइ आवे दे यार, पैसा के जरूरी बा हमका। अब भगत के कहि दिहो, हाँ, का भगत नहीं आए, ससुरारी का है? अरे तो उनकर मेहरारू कहि दिहो, दे दे हमका। अरे पैसा दे दे यार, पैसा दे कहते उनके मेहरारू के। अरे प्रधान जी, ला पैसा। ले आओ, ले आओ, बहुत जरूरी रहन पैसा के। ले लो, जाओ, ऐश करा। अरे प्रधान जी, और दई देता, ठंडी आइ गई बा, रजाई वजाई खरीदे के बा। अरे चिंता काहे करत? बिना काम के पैसा मिलत बाटे, हाँ? काटत बा का? रजाई चिंता मत करा, हाँ? अगले हफ्ता, अगला महीना में, हाँ, एक आध दो महीना बाद खुदे हम रजाई बंटवावत ही। अरे तब तक तो गर्मी आइ जाई, का फायदा? पैसा है, एक ले लो बस, चुपचाप जाओ, हाँ, बहुत काम बा हमरे पास। अगली दाएं, अगली दाएं कुछ मैनेज होई, जा। काम के न काज के, दुश्मन अनाज के, वही हाल बाटे। हाँ, बिना काम के पैसा मिलत बाटे। हाँ, तो कहत हैं और देव, और देव, हाँ, चूतिया समझ रखे हैं। हाँ, घरे बैठे बैठे कमवावत ही तबो। भैया, हम प्रधान होए के चाहित कि गांव भर के दाल रोटी चले, हाँ, नून दाल चलत रहे, तो ये लोग सोचत हैं कि पनीर खाई, हाँ। अरे प्रधान जी, ले पैसवा। हाँ, आ गया झुमरी भैया, तोहई के जोहत रहे यार कब से। ले आओ, ले आओ, पैसा के बड़ा काम बा। ले, ले झुमरी, जाओ, ऐश करो। अरे प्रधान जी, कुछ बढ़ाई देव ये बेरी, हाँ? अरे लड़कन का सूटर उटर लेके देखा था, हमहू बिना सूटर बिना चप्पल के घूमत ही। ऐसा है झुमरी, सरकार और प्रधान तोहरे लड़कन के सूटर, तोहर चप्पल, साल, निमोना के ठीका नहीं लिहा है, समझे कि नहीं? हाँ, जितना मिलत उतना ले जाओ। हाँ, अब अगली दाईं, अगली दाईं सोचा जाई। हाँ, एक तो बिना काम करे पैसा मिलत बाटे तो काटत बा का? हमका जरूरी बा, समझे कि नहीं? अब भैया इतना हो गया, अब वो दुइये जने रहे, और कौनो नहीं आवत बा। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। अरे सुखे भैया आ गया, लाओ, लाओ, लाओ भैया पैसा। अरे प्रधान जी, बहुत नोट गांजे हा, संभार के रख्यो, नहीं इनकम टैक्स वाला छापा मारी ना, चला जाबा जेल। प्रधनिया के संभारी? जानत ही, जानत ही, तोहार हमरे प्रधनिया पे नजर बा। हाँ, ले सुखे, जा, ऐश करो। अरे प्रधान जी, अरे कुछ बढ़ाई देव यार, हर बेरी 500, 500, हाँ, 500 रुपया में कुछ नहीं होता। ठंडी आए बा, कुल्हई खरीदे के बा, मफलर खरीदे के बा, बढ़िया नेपाली जैकेट खरीदे के बा कुंभ मेला में। तोहरे हम नेपाली जैकेट के ठीका ना लिहे, हे सुखे। हाँ, तू लेड़ुआ मनई है, तोहका कौन खर्चा यार? हाँ, 500 दे देते बहुत बा। अरे दुनिया एक दुई हाजिरी भरत बो करत है। हाँ, तू तो कभू जाबो नहीं करता, कही कि यार तनी पानियो पिया दे मनई मजदूरन के। हाँ, तो वो कभू नहीं पिए होता। अरे का प्रधान जी, ये अपने फायदे बरे आप सब करत हैं। हमरे तो इतना खेती बाड़ी घर दुआर बाटे, हमका ये सब के चिंता ही नहीं बाटे। हाँ, अब मान लो अगर तू खात हा, हमरे नाम पे खात हा, हाँ, तो आधा तो बनबे करत हा, आधा नहीं देता, तिहाऊ नहीं देता। हाँ, बतावा लो, 8000 रुपया आए हमरे खाते में, 500 रुपया देता, ऐसे खाबे तो कैसे चली? अरे यार, सब मनई यार पैसा दे गए, हाँ, तोहरे पड़ोसी नहीं आए, तोहरे पटीदार, हाँ? हमार पड़ोसी वह बनवारी न दिहे वही बस, और के? हाँ, उनका अच्छी तरह जानत है, बनवारिये नहीं दिहन, बाकी सब दिहन। हाँ, जा तनी उनका भेज तो। जात ही, जात ही, पहले सारा पैसा अंदर करी। हाँ, नहीं जे देखी ना तो कहे प्रधान लूटत है गाँव में प्रधान के नाम पे। पता नहीं कहाँ पे बनवारी फोन लगाई। हेलो, अरे हेलो, कौन बोल रहा है बे? बे? अरे हम कंपेलू प्रधान बोल रहे हैं। अच्छा, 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 नमस्ते प्रधान जी। अरे तोहार नमस्ते हम ओढ़ी कि देसाई कि पहिरी, ई बताओ, हाँ, कि खाई कि चबाई? अरे पहले नमस्ते करते हैं, प्रेम से नमस्ते कइले, समझे कि नहीं? हाँ, बकैची बाद में करे। अरे यार, तू प्रधान कैसे बोलत हा? प्रधान कहूँ से बन के नहीं होते हैं। हम जैसा लोगन एक एक वोट देई थे तब जाके प्रधान बनत हैं। हाँ, प्रधान मतलब जनता का नौकर, जनता का मतलब यानी हमार नौकर, समझा? हाँ, नौकर है, नौकर की तरह बात करा प्रधान, समझा कि नहीं? मालिक से आँख मत दिखायो, नहीं बस 6 महीना बाद उतार के फेंक दे कुर्सी से ना, तो पता चल जाई, सारा औकात हो जाई। हाँ, औकात में रहा करो। अरे बाप रे। अरे यार बनवारी भैया, तू तो भड़का जाता हो यार, सबके किस्त आइ गए, बस किस्त देव, सब दे गए। ऐसा है, हम बहुत दूर आइ गए और हमरे खाता में पैसा वैसा नहीं आवे प्रधान जी। ऐसे कैसे पैसा नहीं आवे यार, कितना दूर निकल गया? अरे बहुत दूर। अरे कहूँ हिमालय तो नहीं चला गयो? हिमालय में तू जा, तोहर खानदान जाए, हम काहे जाए ठंडी में? अरे यार भैया जरूरी बा, हाँ, पाँच किस्त हो गई, हाँ, तू एको नहीं दिया, आवा फटाफट पूरा दे पैसा हमका, हाँ। कहत ही ना प्रधान जी, पैसा एको रुपया खाता में अउबे नहीं भा अब की बार, हाँ, मैसेज नहीं आए। अरे यार, तू अपने मोबाइल में बैलेंस ही नहीं रखता तो मैसेज का आवे? बैलेंस बा तबे तो फोन आवत बा। नहीं, नहीं, जौन बैंकवा में नंबर बा, ओहमे तू रिचार्जे कहाँ करावत है? यही के मारा, और वह उधारी वाला है, हाँ? ई तो मजबूरी में ई चलावत है तो हमार फोन लग गवा। जौने नंबर पे ज्यादा तोहार उधारी बा, और जौन फोन नंबर जौन बैंक में बा, ओमे रिचार्जे नहीं करता, ओमे रिचार्ज करा, मैसेज आ जाई, समझा? हाँ, एटीएम कार्ड लेके जा, चेक करो फटाफट, और पैसा निकालो, ले आओ भैया, पैसा दे, हमका जरूरी बा। ऐसा है कि बहानी बहाना ना चली, वाला काट दे, हाँ? ई आई ना, एकरे लगे चलाइन के पड़ी। अरे नमस्ते प्रधान जी। नमस्ते के बाद तेल लिया, हमार किस्त देव। किस्त? अरे हम तो कौनो चीजो नहीं ले रहे, कौनो सामानो नहीं खरीदे, तो काहे का किस्त? अरे यार बनवारी, काहे चूतिया बनावत हा प्रधान के, हाँ? प्रधान है, कौनो अल्लू अल्लू पंजू नहीं, समझा कि नहीं? हाँ, नरेगा वाला पैसा आए बा, पाँच किस्त बा, समझा कि नहीं? हाँ, कपटा जिन ओमा, कपट वाला काम ना मत कर देउ। हाँ, देखा था जितने मनई यहाँ सब झिंगुरी, भुलावन, घोंची, हाँ, मनोहर सब लइहन दिहन। हाँ, तोहरे बाकी बा, 5 महीना होइगा, पाँच किस्त बाकी बा, लइ आओ यार देउ। हम अपन प्रधानी संभाले के तोहरे पीछे पीछे घूमी। ए प्रधान, 6 महीना बाद चुनाव आवे वाला बा, यहाँ गर्मी गर्मा मत रहो, बात ऐसे रही ना, ठंडी रही, हाँ, खिचड़ी आवे वाली रही, यहाँ से ना सारा पैसवा के गर्म ठंडी वाला कपड़ा खरीद लीन। हाँ। अरे यार, तू हर बार ऐसे करा था, हाँ? हम नहीं जाए, पैसा देउ। 5 महीना होइ गया, हर बार केहू मेहरारू बीमार, दादा बीमार बा, ससुरारी में केहू बीमार बा, सास बीमार बा, फलाना है, ढिम्पा है, हाँ, घरे जाए से पता लगाई थी, केहू बीमार ही नहीं रहते, हाँ? का नाटक के रखा रखे हो? ए प्रधान जी, पैसा खर्चा होइ गया। अरे यार, चिल्ला जिन, 6 महीना बाद चुनाव बा, तू पैसा देबे करबा, ऐसे अच्छा हम पहले बन काट लिया, हाँ, खर्चा बर्चा। क्या है, प्रधानी जब आई तब देखा जाए, पता नहीं सीट रहे कि ना रहे। हाँ, यहाँ से अब महीने के हिसाब किताब क्लियर करके रखो। हाँ। अरे, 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 अरे प्रधान, बहुत बुरा होइ गई। बुरा, बुरा तो और होई, बस इज्जत से भाग जाए यहाँ से। ससुरा पैसा खाई जाए, हर जाए, माई बीमार बा, मेहरारू बीमार बा, लड़का बीमार बा, भैंस बिना बीमार बा, गोरू बछरू बीमार बा, ससुरारी में सास बीमार बा, निपोरा खेट खेट ऐसे पहाड़ा पढ़ावता है हमका, हाँ? नौ पाँच 14 बतावता है, हाँ? चूतिया समझ रखे हैं प्रधान के। अरे बनवारी भैया, काहे मारे न प्रधान? कहाँ मारे बे? कौन मार भाई? कुछ तो नहीं। अरे का भा बड़के पप्पा? अरे कुछ ना रे कलुआ, अरे नरेगा वाला पैसा आए रहन, सब मनई निकाल के दिहन। हाँ, बनवारी भैया देबे नहीं बेन, वही कल्लू का भा ना, प्रधान जौन रहे ना, इनका मारेन, दुई थोपी मारेन ऐसे, हम देखा है, बड़ी तेज आवाज करे। ऐसा तो नहीं करे रहन प्रधान के। बड़के पप्पा, अब की बार, अब की बार नदिया में पानी नहीं, खून बहे खून। हाँ, जा, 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 प्रधान है, प्रधान के पावर बाप पता बना, एक बार फोन करी 112 पे, लद के चला जाबा पूरा खानदान, जा जिन। तू लोग 5 मिनट रुका, 2 मिनट में आवत ही हम, प्रधान के बोटी बोटी कइ देब। ए, नहु बाकी रहने, नहु दुई थोपी मार खाए के हम ही आई ही। चल भैया, ए चल, चल देखे नहीं लफड़ा होइ जाए।